हाय, देखा भैया, आज बहुत खतरनाक टटिया छाऊ, एकदम लपलपौआ टटिया, ना इधर से ना उधर, सीधे पार होइ जाए भैया। खतरनाक बनाऊ, देखत रहा भैया, बहुत खतरनाक टटिया है। देखा, एकदम डिजाइनदार, रंग रूप, चाल ढाल सब। बस संकड़िया बिछाए के मारब सटासट। गरू है। कितनी गरू है सार संकड़िया। एक संकड़ लइके चलब तो एक संकड़ लइके धरब अब आज। हाँ, आज खतरनाक टटिया छाऊ। टिलेठवा लगा दी का? हाँ, ये झन्ना ही देखात है। टटिया भैया छाऊ ना, सीधा आर या पार दिखाए, सीधा एकदम आरे पार दिखाए। देखत रहा भैया, लेठा है। एका बोला था टिलेठा, टिलेठा दे दे, झन्ना ना दिखाए, सीधा पारे दिखाए। देखत रहा भैया, लाल पट्टे झन्ना टटिया का दी है, टटिया में बांध कर हम इसी में मनाएंगे पार्टी। हमारी शादी होगी तो इसमें हम बेड लाकर धरेंगे, रात भर सोएंगे, जिंदगी का मजा लेंगे, टटिया चारों तरफ से बांध के। ओहो बल्ले बल्ले, जिंदगी है। मूंद है भैया, मूंद। एक ऐसे करा जाए, ऐसे लपेटा जाए सटासट, और सटासट बांधा जाए। अबे ओका धरबे ना बहन, जौन बांधा जाता, हम वो बस सुने रे, पहले धर ली तब बांधी। बड़ी गत रहत भैया, हार लेत है हाथे वाथे में, दिक्कत होइ जात है। हाँ, साले कई दिन टटिया छाऊ, एक आध दिन घर पक्का बनवा ली तब तगड़े में टटिया उटिया फुर्सत मिल जाए। साले का, हाँ, हर सलिए छावे के रहत है, कतौ ठून ही बिगड़ी है, कतौ ऊ बिगड़ा है, कतौ ही कड़ा है, थाम बिड़ेर चारों तरफ से दिक्कतें रहा सारी। देखी झन्ना इतना दिखाती है, हाँ, नहीं पता लागे झन्ना है दिखाए और फिर हमार मेहनत डांड होइ जाए। छनियो छाए सार चुआ था, पे पल्ली लाग डाय देबे। हाँ, अबकी साल ना होए, छा पल्ली लाग डाय देब सार। अबकी का बात है, मन परेशान है भैया, चीर उर लेते, गर्मी के सीजन I गया, देखा था, ये कुल चीर ले आए, सब पूरा देह में गंधा ही जाते मन गतिया भाई। ऐसे बढ़िया, लेकिन हाँ, पक्का बनवावे का भैया, बहुत मेहनत करे के पड़त भैया, ऐसे ना पक्का खड़ा होइ जा सबके। हाँ भैया, बहुत कर्म करे के पड़त भैया। भैया, और अगर वीडियो अगर अच्छा लागत हो, अपन भाई छोट समझ के लाइक, कमेंट और सपोर्ट करत रहा हमरे चैनल का। ऐसे वीडियो बना रहा, ऐसे मनोरंजन लेत रहा।